अब इनका कौनो काम कहाँ, इनका नखरा, कहूँ गोड़ दिया, कहूँ गोड़ दिया, कहूँ गोड़ दिया। बहुत दिक्कत है। और हम 3 महीने तक दिक्कत बाटे। तो जिन यही बढ़िया लगी, उन्हें बहुत बढ़िया बनी। कट करा। अगवा चलाओ बा, कमो लागत है। हाँ, बस यही। हाँ, सीढ़ी वाला थोड़ा। हम ना। हाँ, चला। चला। कट करा। मोटुआ कहाँ गए बे? एक बार फ्रेंड पहले देखा, देखा। मतलब, मोटू ठीक है। देखा तू, देखा जब ये ठेले ने सीधा ओनही के लगे जा, गोड़े ओड़े लगे, भले करो चाहे नीचे रोवा, लेकिन हुआ जिन भाग। रिकॉर्डर आई। हुआ जा, नाटक हो जाए, एकदम कुल बात एकदम क्लियर कर। वही सीन मारे वाला रहा, दूरी दूरी भागत रहे, रिकॉर्डर निरहू दोनों ले रहे हैं। एक वजह से आवाज सुनात ना रहा, कट लग गया है। फिर से सीन देखत हैं, कैसे कैसे फिर करे क्या है। देख ले भैया, जे एकर ब्लॉग बनवते हैं, मार खाते नहीं है। मोर का होबे रे? तू तो कहा है कि चलो दुकान रानी बना के रखा था अपने घरे। कह लिया। और हमारे रानी बनी ही। आए तो तोरे पक्का समाई। वाह। रे, रानी ना राजा बन जाई भाई। हमको क्या पूछे बाबू? पापा। हम तोरे गोड़े पड़े, तू हमका जिन छोड़ा। ज्यादा दिमाग ना खराब कर, ठीक है ना रे? हाँ बाबू, अगर तू कह रहा ना कि तू हमरे घर चला, तो रानी बना के रखब ना। रानी ना राजा, कहाँ रानी, कहाँ राजा? ये जबान नहीं बनाओ, भाग पहले अपने घर जा। हाँ, जा, बोल ना बाबू। जा पहले, कहाँ ठीक है, जा भाई आप? ए, अपने घरे जा, अपने घरे। चुप, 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 चुप। हाँ, चुप, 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 चुप। एका रोज कचर बचर, कचर बचर के सुनत रहे? तू सुन ले, और क्या सुना तू? हम ना सुने, ठीक है कि ना, हमन का आदमी ना हो, सब लेके मैं सुन भाई। अरे, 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 नहीं, यही गांव प्रधान सुना है। देखा बाबू, का हो? मेहरारू में सुधु मेहरारू सुधु दुनिया पर। हम अउबे का करबे? जब रोकत है तब तो हमार बात नहीं मानत, तो बात मतलब कुछ नहीं। अब वो दुनिया बीच में बात। हम समझावे आई, पहले बात सुन, ए, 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 पहले बात सुन। भाई। हमरे घरे में ढेर किचिर बिचिर जी का बताई बात साथ तो का। दुआरे कर तो ठीक है, जा घर में घुसरा रहा। हाँ। क्या गलत होता है यार? हाँ यार। ये भी गलत हुआ है। मतलब का? अरे ये जो कहा थे दुआरे करते हैं। नहीं, देखा 3 महीने बाद सीन लगा, नहीं बियाह हो गया है। हम कपड़ा कपड़ा चेंज हो जाए। कपड़ा चेंज। कपड़ा केकर चेंज है? साड़ी हो जाए। कब इसका हाथ रे? अरे लड़की, अरे लड़की जब रही तब रही भाई, 3-3 महीने की हुई रात। 3 महीने बीत गई साड़ी। टूटन रहा थी मनई। अरे ते कट पहने हो। बात तो बात है। देखो। शुरू से लेके लास्ट तक ले। जान कहाँ जान ले? ई जान ले मजबूरी फंस गई वाले काफी सी। बस। भाई कपड़ा चेंज ना बाबा। तो मार खा रहे हैं। तुरंत उसी बार हम लोग काहे को बता रहे हैं, तो कुछ बात नहीं होगी। तब वो कपड़ा चेंज करे। चला, अरे कपड़ा चेंज चाहते नहीं, लेकिन अब का करना? जा, जा, फिर। दादा कहत रहे ना, कपड़ा तू चेंज कर ले। एका सारे हमार ये क्या है? एका सारे नहीं के, ये रे। चले। चले। रुक गया, रुक गया। अब हमें गाड़ी चाहिए ना? कार के ना? नदी वो। कार के ड्रामे में भर दे। हमें मेहरारू जी समझो। वो लड़की वाले रही। काट के नदी में बहा दे। हाँ। Ready, hello. Hello, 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 hello. हम उन्हें के लड़के हैं ना, काट तो हम बहा देब। तू हेरब ना पाई। ए बाबू, हम कहाँ जाबे? वो पहले अपने घरे का जाओ। हम पहले से, जब, अरे बाबू। ज्यादा हम किसी पैसा ना भाई, जवन पैसा तुम्हारे पास भागी जाए। हाँ, हाँ, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, पहले ये चुप रहा। का रे, काहे हल्ला मचाए? क्या भैया, आई बात है? हाँ। ये 10 साल सुनने वाली कदर बचा रहे। सुनबे ना बेटवा, तू सुनबे का तोहरे बाप ही सुनाई? हाँ, समझ में ना, सब ना चला, पूरा हमें मेहरारू ठीक है। जब कहत रहे तब तो नाही बाबू, हमार मेहरारू आय, एकरे बगैर हम तो ना जी पउबै। सुनाई पड़े बेटवा। देखा बाबू, तू बीचे जिन जाओ बस। हम बीचे में नहीं आवत है, बताई बात साफ तो बेटवा। मेहरारू मनसेधू मैटर है। हाँ। तू बीचे में ना हो तो ठीक है। मेहरारू मनसेधू मैटर है बेटवा, तू चुप मार, हमरे घरे बाहर निकल रहा। बहरे तो बाटी। नहीं, और बाहर निकल रहा।